अरे दादा हे, देखो घाम निकल गए। अरे हम सुतला रह गए ने जुनिया तक के कि हमार अँखिया रहे खुला। अरे दादा, कवन मेर सोए गए ना आज हम। अरे जा बहिनी, दू दू ठी पतोह, दू दू ठी देवरान हई, ई नाई कहीं ला जाए बूढ़ा दिए खाई, मने रोज पछलहरवे उठ जात हई, अउ आज काहे नाई उठी कि जाके देखी का भय का नाई भय, कि जाए जगाए दी, दतुन मंजन कैले, पानी धानी पी ले, चाय धाय पी ले। लेकिन कौनो मिली ना यहाँ, ये हमें जगावे, मच्छर मारवन के बिटिया है। मच्छर मारवे लोग के बिटिया तो चाहती हैं कि बूढ़ा सूती हैं, सुतल रह जा, राज रेवास सुतल ली हमें। एकदम आजाद से रही, ना के बोले वाला रहे, ना के डांटे वाला, चाहे जहाँ घूमी टहरी चरी खाई। ये तो चाहत हैं माई लोग, भतरा काटू लोग, तब तो ना आए हैं कि ला बूढ़ा चक्कर आए, जियत हैं कि मरत हैं। हमार बच्चा जब से चल गई हमें छोड़ के, तब से हमें के देखे भाला वाला नाई बना, तो हमार बच्चा रहत रही, हमरे लगे सूतत रही, खाना पानी पूछत रही, हमार गोड़ दबावत रही, हमार बच्चा, हमार बच्चा रही, एक लोटा पानी देत रही, पूछत रही खाना पानी। जब से चली गई हमार बच्चा, ये पतोहिया भतरा काटिन कहियो नाई टाइम से हमें चाय पानी देती, न खाना खाए के। कहाँ है दोनों मिली के खाना परत हैं, दरवाजा वरवाजा बंद बाटे। ये ना तो कहूँ ना सूती हैं, ये आँख बिदरी, ये बंगलहिया, ये आँख बिदरी घुघटारी, कहाँ गए रे दोनों मिला, मच्छर मारे बिटिया वे? उठ गए बूढ़ा, हम तो जानी आज उठबा नाई करबू। अच्छा भे, अपने टाइम से उठ गए, अच्छा अब हमरे सब जाइत है। का कहत हयू, कहाँ जात हयू माई बन बन के आए? तोहने ई कब का पहिने हरिया, ई पहिन पहिन कहाँ जात हरिया? देखात नाई बाटे बूढ़ा तोहरे, तब्बो पूछत हयू। ड्रेस पहिने है सूट, कैसन लागत है बूढ़ा? कुतुइन लागत है, कुतुइन, कटही कुटही लागत है, भतार काटो। देखत है, हमरा कुल देखात बाटे, तब तो पूछत है कि का पहिने हयू। सारे लोग छोड़ के ड्रेस पे आ गयो, केसे पूछ के पहिने हो, केसे पूछ के पहिने हो तोरा दुनो जनिया? बूढ़ा, ई हमरा प्रिया के पापा लइके आ रहन, कहिन कि ये पहिने हमार रानी। अब बूढ़ा, ई ड्रेसवा हमार प्रिंस के पापा लाए रहिन। अच्छा ये दीदी, कलरवा हमरा ऊपर सूट करत बा, कैसन लागत बाटे? अच्छा लागत बा ना? अरे गजब, बड़ा गजब के सूट पहिने हो, एकदम कमाल लागत बा। एकदम हीरोइन ब्यूटीफुल लागत है भतरा काटो। हे ब्यूटीफुल का नानी लोग, छछुन्नर लोग, एकदम छछुन्नर लागत है मच्छर मारवा के बिटिया लोग। अंदर जा, साड़ी लुगा पहिने का बदल के, कहाँ जात हो बताओ ना, कहाँ जात हो सूथन पहिन पहिन के? भुलाए गयो बूढ़ा, भुलाए गयो। एक माई के तोहरे बिटिया के सदिया परा रहा और 10 माई के हमरे भतीजवा के सदिया परा बा। हाँ, तो जाए तो नैहरे बूढ़ा, नैहरे, हाँ। नैहरे जात हू, तू नैहरे जात हू, बिन बाही के पूरा सूट पहिने एकदम हाथ देखा देब लाठिया से। मने ई कुल पहिन के हमरे घर के नाम गन्हा जात हू माई लोग, हैं? वन्ने जुल्फाहे के देखा, जुल्फहियो का, मने दुपट्टा, मने गटई में ओढ़त है। अये भतार काटो, मिलन के बिटिया, हाथे में नहीं है दुपट्टा। अच्छा ये बताओ बूढ़ा कि कुल पहिने में कवन बुराई बा, हाँ? कवन बुराई बा? आजकल के बुढ़िया पहिनत हैं सूट, तू हो तो हमरे सबके पाबंदी लगा हो एकदम। हमेशा कहिया ई न करा, ऊ न करा, ई न पहिना, ई ड्रेस न पहिना, बूढ़ा तोहरे सबके पाबंदी में नाई रहब, हाँ, हमरे सब चाहे जवन पहिनी वही खाई, ठीक बा? मतलब कौनो नाई बा तुमसे। अब बूढ़ा फुटिया में जैसे दे रहा ड्रेसवा सिए ना, वैसे सिलाए है, हाँ, हमरे प्रिंस के पापा कह रहे ना, जैसे सिया वैसे सिया, चाहे बाजू उजू रहे चाहे ना रहे, हाँ। ये बूढ़ा शादी करे है वंशा, तो उनके पसंद के पहिनब कि तोहरे पसंद के पहिनब, बूढ़ा बताओ? कहूँ, कहूँ ना जाए बाटे, दुल्हन के कहूँ ना जाए, कहूँ शादी बहन, चलो, चलो अंदर से सराफत से चली जाओ और साड़ी लुगा पहिन के अपन अपन काम करो, जाओ अंदर। अब बूढ़ा जाग सब अपना झगड़ा वगड़ा ना करो, हाँ, जब हमरे सबके नैहरे जाग रहा था, तब तोहरा टूटी पड़ जाता, हाँ। और हमरे सब जाते ही अपन घर दुआर देखा। जा तू ना एक बिदना जा, के तुहर रोका बे अपने मन के मन बढ़ायू। अरे बूढ़ा, इतना गुस्सात काहे हो? अरे दो चार दिन अपने हाथ से बनाए खाई लिहू। अब बूढ़ा बनाओ खाओ आराम से, टेंशन फ्री रहो। और शादी के बाद दुल्हन उल्हन आई, ओकरे बाद हमरे सब चली आए, तू टेंशन ना ले। हाँ, और जानत हई कि हमरे सबका कमा करे के मारे रोकत है उ। अरे दीदी, अब सदिया कितना दिन रहे गे बाप, जात हो तो कम से कम 10-15 दिन रहा तब आवा जाई। और वैसे अभी ठंडी के मौसम बा, दो चार मने जहाँ इकट्ठा बैठ के गप सप मरिया, वैसे दिन के पते नहीं चली, वैसे बीत जाए दो चार दिन वैसे। जा घुघटारो जा, डेरा डालू डेरा, जब तक ना डंडा लाठी से भगइहे ना तब तक आऊ ना जा। अरे जा बूढ़ा, तोहार सत्यानाश हुए, तुहे भगवती माई हंगावत लेके चली जाए। अरे जुल्फैया, तोहे ना सुनात बा, यहाँ हीरोइन बन के खड़ी हो, जाए सीधे कपड़ा बदल ले ना, तो फेंक के मार, हथवा गोड़वा टूटी जाई। कहा तो है, अब्बे कुछ फेंक के मार ना, दोनों जन के बारह मंडवा छितरा जाई। तब देखी तो कैसे नैहरे जात हो तोहरे दोनों जन सालगट्ठ बनाई के। ई बुढ़ंची के तो कौनो काम धंधा रहत नहीं, सिर्फ पतोहियन के पीछे हाथ धो पड़ी रहत है बुढ़िया। हाँ, नहीं तो। ए बूढ़ा, तोहार मूड ठंडा करे खातिर ना, अब्बा दोनों जनी हमरे सब गाना गा देत है, अब्बा तोहार मूड एकदम फ्रेश हो जाए, फारस है। तब तू हमरे सबका खुशी खुशी विदा करबू, हम जानत ही तू गाना सुने खातिर इतना नौटंकी करे हो बूढ़ा हो। बरैया मजा लई गए, हाय दैया दैया, बरैया मजा लई गए, हाय दैया दैया। बरैया मजा लई गए, हाय दैया दैया। लोग। एक लोटा पानी के पुछवइया नाहीं बा, गौने ही सुना के हमें खुश करे का आहे मच्छर मरवा लोग के बिटिया। उ का बूढ़ा पिछवाड़ा के एक जग पानी और गिलास पीतू नाहीं, जियरा जुड़वाए ला पी के। चला हो दीदी, चला, नहीं बस छूट जाई ना तो ही रह जावा जाई। बूढ़ा जात है, अपन ख्याल पानी धरियो। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे नैहर नगरी सखी, बड़ा नीक लागे। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे नैहर नगरी सखी, बड़ा नीक लागे। हाँ, भतार काटो मच्छर मरवा के बिटिया लोग, जब नैहर नगरी बड़ा नीक लागत है ना, तो आओ ना, यहाँ देखा ना पड़ो हमरे दुआरे भतार काटो लोग, भैंस भा।